कै बज गए हो? बाप रे बाप, 9 बज गए कि रात के दशहरा देखे काल चला गए, सारा आँख लाग गए। बाबू ललवा भाई पढ़े नाहीं गवा, 9 बज गए, कहाँ मरत है हो? हे भगवान, अरे बाप रे बाप। कहो बाबूलाल, ई 9 बज गए, तू पढ़े काहे नहीं गयो? दोरा पूरा गंधात रहा, पढ़े जाई कि पहले दोरा बहारी? अरे पढ़ लिख लियो, ऊ जरूरी है कि दोरो बहारब जरूरी है? तो जिंदगी भर बहारबो। जिंदगी भर बहारबे? तोहार पहले न मना है जिंदगी भर बहारबे। बस्ता उठा लो, जाओ स्कूले जाओ, भागो, काम बहार ले बच्चों। हाँ, लिया यार, जाए। अब रुकबो? ए सुन। का? ई बिना नहाए धोए स्कूल जात हो, नहाबे नहीं? तो इतना देर हो गया, अब नहाबे? हर सौकेरे उठा करो, जरूरी है 8 बजे, 9 बजे उठो? चलिए भैया, खाना वाना बनाए डारी। और जीजा, का हाल है? बढ़िया है। अरे भैया, ये कैसे सुबेरवा सुबेरवा? अरे, अब चला नहीं से घूमे टहरे। सऊदी से कब आयो? अरे, अभी कल ही आए ना, मन लाग रहा तो चला आए ना। अरे, बहुत नीक किहो। चलो, घर में बैठो, पानी वानी की व्यवस्था कइ दी। तोहरे सभे तो हो भैया जी, हाल चाल लीन करत हो। तो और भैया बताओ, घर का हाल चाल? घर का हाल चाल सब बढ़िया है और ठीक है। चलो ठीक है, बैठो, पंखा उंखा लगाई दी, बैठो। आओ। हाँ, चलो। अरे रुका रहो, बिछाई छाई दी तब बैठो भैया, बहुत दिन के बाद तो दिखाई पड़ो है। बैठो, हम जाई पानी उनी ले आई। हाँ, ठीक है, ले आओ। ये कौन नहीं फंसत ही यार, आज मछरिए नहीं रह गई का? ये कौन नहीं फंसी? बा, ये कौन नहीं फंसत ही? आ, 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 आ। अरे, एक्कौ जनी फंस जाओ। दिन भर। तो भैया, पानी वानी तो पी भयो अब? हाँ, पियन पानी वानी। तो आराम आराम कर लो, हम जाई जब तक खाना वाना की व्यवस्था कर डारी। ना, अभी सुबह टाइम में खाना ना खाब, खाना दोपहर के बाद में खाब। अच्छा, बनो ही जात रहन, जैसे तू आई गयो। हाँ, हाँ, ठीक है। चलो ठीक है, तो आराम कर लियो, हम तब तक देख लिया। और हाँ, ठीक। ई बताओ। हाँ। हम सुनेन तोरे गउँवा के प्रधान मरि गए हैं। हाँ, मरि गए रहे। तो कौनो बीमारी उमारी भय रहा है कि वैसे? नहीं, हार्ट अटैक आइ गया रहा, यही वजह से मरि गए रहा। बड़ मनई होए, ऐसे मरत हैं। हाँ। क्योंकि रुपया ज्यादा होइ जात है ना, तो उन्हें हार्ट अटैक यही को होत है। हाँ, रुपया ज्यादा होइ गया रही वजह से। और खेत वेत ठीक है? हाँ, सब ठीक है, खेत वेत। का बोए रहे हो की? गन्ना बोआ। तो पनिया तो बहुत भरा हुआ कि बहुत बरसा, हमरे यहाँ देखो बाढ़ आवा। हाँ, पनिया बहुत भरा है खेतवा में यहाँ। मछरी मारत मारत संझा होइ गए। स्कूलिया क छुट्टी होइ गा, वही चलिए अब घरे, काल फिर मारब आइके। ओ हो हो हो। यही बताओ, लड़कवा कहाँ है? पढ़ाई गवा है भैया, अब छुट्टियाँ होई तब आई। अच्छा। बैठो तो आराम करो। हाँ, ठीक है। हम तो नहीं देखे कोई व्यवस्था। तेरे बिना जी। कहाँ कूदत जात हो? घर मा जाइत है और। सुनो बताई। हाँ। नहीं तो लायकदार है न हो। मामा आए हैं, जाके नमस्ते नमस्ते कइ लिहो। तहार? हमार नहीं, तोहार मामा आए हैं। अच्छा। और देखो कोनो लंठई न कि उनके साथे, ठीक है? नहीं नाक काट लियो हमार। जाओ। मामा नमस्ते। नमस्ते भैया, और? बढ़िया है। कहाँ रहे हो? बेग ओग लिहा ना दिया, बात हो कि हम गए ना पढ़े। अच्छा, पढ़े गए रहा? तब? चलो ठीक है। हाँ। कुछ लाए वाए नहीं मामा? हाँ, लाए ना। हेलो। ये बिस्कुट लाए मामा। आज तो मजा आ जाए, खूब खाओ। हाँ, खाई ले जाओ। मामा, खाना वाना खायो? हाँ, खाया न खाना वाना। तब आराम कर लियो। बप्पो पंखा ना चालू कर के गए यहाँ। लेटो, हम पंखा चालू कर दी। हाँ, ठीक है, चालू कर दो। लाग मामा हवैया? हाँ, लागत है। ले, लाइटिया चली गई। हमें लागत है तू पनौतिहा है मामा ना? हाँ? तू बहुत पनौतिहा आदमी हो यार। अच्छा, ठीक है। लाइटिया चली गई। आहा। हमें लागत है रतिया भर नेवरथा देख्यो। हाँ, गए ना देखे। हाँ, ये सौंघाना है, निदिया चापे है। हाँ। बहुत जबरा सोवत है यार मामा तुहूँ। गर्मिया मोलारे और मामा पंखवा नहीं चालू कर पाए रहा। हमरे देही में करंट पैदा हुआ था, चालू किहन जैसे चला गए, बहुत पनौतिहा आदमी है। यस नाई कहा जात हो मामा तोहार हुआ। अच्छा सुनो, हम जाई थे खेते। हाँ। और यहीं बल्ला बैठा रहो, मामा का अकेल ना छोड़ो अपने। काहे चौका था? अरे नहीं जनते हो, अकेल उनका मन वन ना लागे तब। तब ठीक है, जाओ, हम वहीं बल्ला जाई थे ना। हाँ, बल्ला रहो, देखो कोनो मुराही न क्यों नहीं काट डारबे का बताए दीत है। पढ़े जाई थे, सुधर गया ना। जाई थे हम। हाँ, जाओ, जाओ। लौटत मा हम्मा घर ते बाली ले आयो। ये जागे से पहले हम ही निकल ली, नहीं जान जे ये निचवा गिर गए। आज चली थे चार पांच ठो समोसा मटर खाबे और चाय पीबे, मजा आ जाई आज। बड़ा घाम होत है भैया, संझा का आउ करबे। हालत खराब हो जात है घामे में। अरे, महीनको सोयो नाहीं रहा भैया। नाहीं जीजा, चलित है, चले दियो, जाइत है। अरे, रुकतेउ आज रतिया तब चला जातेउ। नाहीं, अब ना रुकब, जाइत है। ना रुकबो तब चलो भैया। हाँ, ठीक। चलो भैया तब। हाँ, चलित है। अपन पैसवा लाई दियो, जौन देव रहा जाते हैं सऊदी तब। लायो रहा? हाँ, लाया ना। तब दे दियो बाबू। अरे हाँ, बहुत दिन वैसे बीत गवा रहा। का भयो? पैसवा लागत है कहूँ गिरी गए। पैसवा गिर गए? हाँ। अब झूठ ना बोलो भैया, देखो लइबे ना किहो होई। ना लाए ना, एटीएम से निकाले ना 30,000 रुपया। तब कहाँ गिराए दिहो भैया 30,000 रुपया? पता नहीं कहाँ गिर गवा। मामा जात हो? हाँ भैया, जाइत है। कहाँ रहे हो? गए ना ऐसे बाजार तक। अच्छा। तो ऐसन करो। हाँ। अरे, एक्कौ रुपया नाहीं है जेब में? एक्कौ रुपया ना है, सब गिरी गए। बहुत लापरवाही करत हो। हलो, 100 रुपया हमरे तरफ से धइ लियो। लाओ। और जाओ तब कोनो हाँ, तब जाइत है। ठीक। आराम से जाए। हाँ, ठीक है। हुआँ का बिगवा निहाय ताकत हो, हियाँ आओ। का हो? ई बताओ बाबूलाल, तूसे जात जात कहन रहा ना कि मामा के साथे मुराही न किहो। तब हम का किहन? पैसवा का भय? एक हफ्ता से 1 रुपया देबे ना किया तो कहाँ पैसा रखे हन? ओ पैसा हम नाई कहित है, जौन मामा तोहार हमें दिए लाए रहा, ऊ पैसवा का भा हो? मामा जाने तू जाना, हमसे का मतलब? एक बात बताई बाबूलाल, तोहरे रोमा रोमा से हम वाकिफ हन, अब हमार रास्ता ना बतायो। तो हम नाई जानी तू सब। काव नाई जानते तू? काव नाई जानते हो, हैं? अरे! काव नाई जानते हो तू? काव नाई जानते हो? सही सही बताई दियो, का भय ऊ पैसा? कहे तो हम नाई लिया ना। का तोहार कसम खाए ली। अरे, हमरे कसम खाबो तू? बाप से गद्दारी करबो? हैं? हम तुहे ना जानत होई तो हमें बताओ। तब कहाँ हम पैसा लिया? अबही बहुत शौकिया है का बताई दियो दोस्त। नहीं बहुत मारा बा तोहार चमड़ा निकोल लेबे का बताई दी। तो हम ना लिया नहीं तो का हो? बता दो भैया। तू ये ना मानबो, बताई दो कहीं पे। कैसे ना लिया ना? का की होत ना रुपया बताओ, 30,000 रुपया लेके आवा रहा हो, वो हमसे झूठ कबो नहीं बोला है आज लोग। 30,000 अपने जिंदगी में कबो देखे हो रहा? अरे ससुर, जब पिल्ला भरे के रहो, जब तोहरे अम्मा जिंदा रहे, तब लेके गवा रहा। हाँ, तब तू देखे हो ना, हम तो नहीं देखे ना। अबही कहीं तो झूठ ना बोलो। कहीं तो का तोहार कसम खाए ले दोनों हाथ है। हमार कसम खा, अरे बाप, हमार कसम। अरे बाप, मारे बुढ़वा रे दादा। हमार कसम खाबो? खड़ा हो, खड़ा हो। सही बताओ। ना लिया ना। ताश तो नहीं खेले हो? हम ना जानी तो ताश वाश। तब तू ओका छोड़ के बेचारे के तो कहाँ गयो रहा साइकिल लेके, एका हमें बताओ। कहूँ ना ये ना, ये तो गया ना सड़किया। ना, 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 तू कौनो हरामीपना करे जरूर गयो रहा। हम सड़किए तो रहे नहीं। सड़किए पर रहो, बताई दियो भाई, कहीं से बताई दियो ना, आज खुनवा पी लिया तोहार हम। देख लियो, हमरे ऊपर जान लो, गुस्सा ना दिखाओ, बहुत हो जाता तोहारा। आज इन्हें हम रुके न दिए, अब 1 मिनट चाहे जवन होइ जाई। ये है कौने हवा में यहाँ? दादा, इन्हीं भरोसे हम इतना मेहनत करी थे और ये हमें चूतिया बनावत है। अरे, यह पकड़ो अपन बैग, हैं? अब आज के बाद हमरे घरे दिखाई ना पड़ो। अगर दिखाई पड़ गयो तो जान जाओ तोहार टांग चीर दियब हम। तो पढ़े जाए थे कल के? एमहन पूरा कपड़ा तोहार भर दिहन, लेके चला जाओ ही लागी। आज के बाद हमें शकल ना दिखाए अपन। कहाँ? दुनिया में चला जाओ, जहन्नुम चला जाओ, हमसे तुझसे कौनो मतलब ना है। हाँ। और जबान न लड़ाओ, उठाओ बैग, उठाओ, पकड़। हम कहूँ ना जाबो। हट, हट। कही तो हम ना जाब। ना जाबो? हाँ, ना जाबो हम, जाओ। तू जाबो कैसे? कहाँ लौट के आयो? भाग। दिखाई ना पड़े, आज के बाद बताए दी थे। ये तो बड़ हरामी तू ठहरे हो सार, नात बात का नहीं छोड़ते हो। देखी बप्पा कहत रहे 30,000, सही मामा के 30,000 रहा। पैसवा कहाँ गया? कहाँ गिराए थे यार? हाँ भैया, अरे कवन मेर भैंस बताए रहे इतनी दूबर ही यार, हाँ? अरे ओकरे दहिया मांस ना, दूध का होती यार। हाँ, अरे भैया वो काम 20,000 पर नहीं लिए तो और तू बतिये छोड़ो। नाहीं बाबू, ये भैंस हमें नाहीं चाहिए, कौनो ठीक ठाक भैंस बताओ कि देखे में एकदम हाथी लागे, हमें बेचे के ना, ओकर राखे के बाटे, ठीक है? हाँ, हाँ। कौने गाँव पर? भैंस लेबो भैया? अच्छा, अच्छा। तो ठीक है, जाई थे उधर ही, अब देख ली थे ना, लेकिन भाई अब के यार दौड़वाओ ना यार, नीक भैंस हुई तब भाई बताओ यार। हाँ, ठीक है बाबू, ठीक। का कह रहे भैया? भैंस खरीदत हो? हाँ, भैंस खरीदी थे, एक ठो राखे के हो, बढ़िया भैंस चाही, जैसे बेचे वेचे करते तो लावा करी थे हम। हाँ। लेकिन मुहारे का शान होए के चाही कि चार मनई देखें तो कहें कि बहादुर भैंस राखी है। तो ये पूरे इलाका में हमरे जैसन भैंस कोई ना होई। का बात करत हो? हाँ। तो चली, तुम देख ली। चलो। चलो। ठीक, ठीक। अरे यार, पूरे इलाका में कहते हैं हमरे भैंसिया नहीं है, कोई भैंसिया नहीं है भैया। हाँ, तो आओ बैठो, देर ना करो, अगर पसंद आ जाए तो तुरंते हाँक ले चलब। हाँ, हाँ, तो बिल्कुल। बैठो। चलो। अरे, जेने बताए ना, है ना? हाँ। गएन देखेन भाई, इतना दूबर भैंस यार, कि ओकरे चले के दम ना है भाई, तो दूध का दियो? मसुइया उसुइया सब हैरान। बे, का पूछे के यार। दूर है? ऐसे चलो। कहाँ ही बाबू? बे, रोको, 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 रोको। खड़ी करो यहाँ। आओ, आओ, आओ। देखो। यह हुआ है? हाँ भैया, भैंस देखो। हाथी के बच्चा है एकदम। अरे वाह, भैंस तो बड़ी मस्त ही यार। मारत वारत तो नहीं? यक्कौ नहीं मारत ही भाई, लेकिन नवा है, के जाने चौका उके तो तैं बस संभार कर। कै महीना गाभिन? 5। हाँ, अलान तो ही। तो बाबू, हमें भैंस एकदम पसंद ही। रुपयवा कितना लेबो, का बताओ? रुपयवा? दे दियो 50-60 हजार रुपया। एकदम 50,000 कि 60,000? 60 है, दे दियो। नहीं बाबू, 60 पर नाहीं, महंग पड़ जाई हो। रुपया हम तुका दे सके तो भैया 45,000, उससे ज्यादा दिया बनाए। अगर विश्वास हुए, मन कहे तो दियो बाबू, नहीं जबरदस्ती ना है। कुछ और बढ़ाए दियो। अब भाई 45,000 नगद ले लियो, 100 पूछी ले लियो। 500 पुछिया कह दियो, 500। अरे बाबू, 500 रुपया तो लदाई लाग जाई, लाद के ले जावे हम हुआं तक ना। अच्छा ठीक है, तब लाओ, लाओ। तो लियो भैया, ये 500 बयाना पकड़ो। 500 ना, 1000 रुपया दियो भैया, ऐसे 500 देकर सबे चला जाते हैं, खरीदे ही नहीं आवत हैं यार। तो लियो 1000, लेकिन जब पैसा दे तो 1000 कम देबे वहाँ। हाँ, हाँ। हाँ, ठीक है। और भैया, एक काम करो ना, हाँ। हम काल सुबेरे 10 बजे तक अइबे लादे। बिल्कुल आए, हाँ। हाँ, ठीक है। हाँ। घरा कौन होता है? यह तो हुआ। अच्छा, ये जौन समनवा बना है? हाँ। हाँ, तो गड़िया यहीं लाए के लगाई देबे, और ऊंचे से लदवाई लेबे। हाँ, हाँ, ऐसे लदवाई लिहो। भैया, कौनो भैंसिया में आए वो तो ना है हो? कौनो ऐब ना है भैया, देख काहे से बाबू, हमें राखे के, बेचे के ना है। हाँ, तो कौनो ऐब ना है। अब देखो कितना बढ़िया लागत है। हाँ हो, बड़ी। चलो बाबू, चलित हैं। ठीक है, ठीक। सुबह 10 बजे तक अइबे। हाँ, ठीक। गए हो? चलो, 1000 का जुगाड़ भवा, चली था फिर से ना, बपवा हमार मार डारी कहूँ देख लिस तो। लागत है मालिक ना है का? केकर फोन आवत है? हाँ भैया ड्राइवर, हाँ गड़िया वही अगार के लेके आओ, रोडवा पर नाई ठिकाई लादत ना। हाँ, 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 ठीक है, ठीक है, आओ। काका, अरे आओ हो। मालिक ना है घरा के? मालिक? हाँ। कहाँ से आए बाबू? हम अपने घरे से आए हैं। अच्छा, तो मालिक हम ही हुई, बताओ। तू मालिक हो? काहे भैया, कोनो शक है का? नहीं, शक नहीं लागत है, वो जौन भैंसिया नहीं बान्ही बा हुआँ। हाँ, तो हमरे तो हुए। हाँ, तो तोहरे में कोनो बात ना, 1000 कल यहाँ बयाना देहन ना, लड़का रहा तू, हमरे सबके घती। तो कह रहा, "भैंसिया हमार खरीद लियो," तो 1000 का बयाना दे के हम चला गए ना, भैंसिया कह रहा, उसे बता देना कि काल एबे लादे। चला जाओ ना, इतना चैला परी कि बे बुद्धिया तोहार शुद्ध होइ जाई। मने कौने लड़का के तू बयाना दे गयो? मालिक हम होई, हमसे बात किहो रहा? वो बताइस कि हमरे भैंसिया हमरे बप्पा कहीं नहीं बेचे कहीं यहाँ। परसों नहीं, कलिहाँ हुई मार के भगाएन है लड़कों को अपने, तो तुहें कहाँ भेटाए गवा भैया? अरे काका, वहीं रस्ता में बैग वैग लिहा खड़ा रहा, हम आएन वहीं रुकेन, तो हम फोन से बतवा रहे हैं, तो कहिस बाबू भैंस खरीदे हो, तो कह हाँ, तो कहिस हमरे खरीद लियो, लेके आवा देखाइस या फिर घर के तरफ ही आवा। जाल ना बतवाओ भैया, ई ठीक है, भैंस वैंस हम नाई बेचन है ना हम जानी। तो बुला अपने लड़कवा का, हम पूछ ली। ओका मार भगाई देना तो कहाँ बुलाई? हाँ, तो हमारे 1000 रुपया वापस कर दियो, हम जाई थे। मने हमें दिहो रहा? तो तोहरे लड़का को तो दिया ना यार। मने कौनो सबूत है कि हमरे लड़का को दिहो? पता ना केका दे दिहो हुए तो। अरे यार, तो सब अरे जा यार, काम करो, अपन दिमाग ना चाटो हमार, ठीक है? तोरे से 365 आवत है, ऐसे जली है। एक बात सोचे रहो, मिल गया ना तो उनका पटक के मारब सार के यहाँ। पटक के मारो, मन हुए जवन करो, ठीक है? हम नाहीं जानित है। और 1000 रुपया लेके हम बर्बाद ना हो जाब दई के, ठीक है? अब चला जाओ, नहीं काहे चले मार खाबे हो। अरे दोनों जने बाप पूत बेईमान होबो हो, तू पैसा बयाना से लेवावत होबो, मिलकर दोनों जने खात होबो। एक बात बताई, चाहे जहाँ से आए हो ना, हाँ। अब चला जाओ, बस तोहरी इज्जत यही इतने में हो, ज्यादा पक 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 ना करो। नहीं तो मैं खाई लेबो का? अब भैया मार जाबो, कोनो मतलब होई नहीं। तोरे बतिया से पता चलत है कि 500 तू ले हो। भाग सारे निकल, भाग। जितना इज्जत करी थे उतने मूड़े चढ़ा जात हैं। बाप रे बाप, कस लड़का पैदा कई दिहन, हमहू नहीं जानत रहन कि इतना हरामी सार ठहरी। बताओ, भगाए दिहन सारे, लेकिन अबहियो पीछा नहीं छोड़त हमार, कहूँ न कहूँ फराडीपना किहे रहत है। राजू राज कॉमेडियन, देखी बहुत नीक वीडियो बनावत है। ए काका, लालटेन के घर ही हुए? हाँ, हाँ भैया, बैठो, बैठो। अच्छा, बहुत ही आराम मिला है। दूर से आए हो बाबू? हाँ, चिरकुट पुरवा से आयन है। अच्छा, अच्छा, हाँ। तो कौनो कामे से कि? कामे से आयन है, शादी तय करे के है, तो शादी तय करे के है? हाँ, हाँ। नाहीं तो बाबू, हम अपने लड़का के शादी अभी तय ना कर पाइबे। लड़का के हम शादी नाहीं तय करे आयन है, तहार शादी तय करे आयन है। अरे, खसक वसक गयो है का? देखो काका, उल्टा ना बोलो। पेपर में हम इश्तिहार निकाले रहे कि 40 साल कन्या के वर चाही, तो तहार लड़को हमरे घरे गए रहा, कहत रहा, "बप्पा हमार नवा शादी करा चाहत हैं, जैसे तहार मलकिन रही तो वह मर गई ही ना।" हाँ, हाँ। हाँ, तो 10,000 रुपया ओका हम दई दिहन दहेज के तौर पे यहाँ। एक बात बताई बाबू, हाँ। तू दूरे से आयो है, तो तुम्हें कुछ बोली तो ना है, नहीं तो इतना मार मार दी तुम्हें कि तुम्हारा दिमाग खराब हो जात। अरे, ये अब सुन ले, बोले ना, अगर हमें ब्याह करे के होत, तो हम 10 साल पहले न कैली, ये रड़ापा कहाँ खरीद भैया? नाही तो जैसे उमरिया बीतत है, वसन आदमियन के जौन है जोश ज्यादा होइ जात है ना, एकरे वजह से। अच्छा, तो ई बताओ, हाँ। वो तोहरे बुआ के बियाहवा काहे नहीं भवा हो? फुफ्फा हमरे मर गए रहा, तो वो हमरे जान लो कि राड़ होइ गई, ठीक है। और ये कखिया के कानी ही, अपंग ही, ही से ना आए होते सदिया। अब ऐसा है भैया, हाँ। अगर पानी धानी पिए को तो पी लियो, अब नहीं चुप्पे चला जाओ। ई काहे? अब तू चला जाओ यार, हमें ब्याह शादी नाहीं करे के है। तो 10,000 रुपया हमार तय क्यों नाहीं करे के है तो? मने हमें दिहो रहा? अरे तहार लड़कवा लइके तो आवा रहा। अरे लड़कवा के अपने हमें भगाए भैया बहुत दिन बीत गए, ठीक है, हम घर से ओका बेघर कइ दिहन है। और चला जाओ बाबू, इज्जत तोहरी हित में है, ना अब झूठे मारपीट जाबो, कोनो फायदा निकसी नाहीं। तब नाहीं करबो। अब बाबू हाथ जोड़े थे, उठ के चला जाओ यार, हमें अपन रौद्र रूप न दिखावे के मजबूर करो। अरे तो पैसवा हमार दइ दियो यार। किस पैसा हो? कहत रहा कि बप्पा के हमरे मिर्गी आई जात है, लागत है। चला जाओ बाबू, चला जाओ ना, बस। यार, ई बाबू ललवा हमें जिए न दी, हरामी सार, का लागत है, जहाँ देखो, जहाँ कोनो ना कोनो खुरपेच लगाएन रहत है। अरे बाप।